दिहस, सब्जी उब्जी लावे के होए तब। आ देखा बड़कई जिज्जी, केला मइहाँ होई जइहैं तने केला मा के ले आई। होई तो जइहैं तने केला मइहाँ, कतने लरिका ही हैं। नौवे ठई तो लरिका है, कहन ना पूरे टोला मोहल्ला मइहाँ बोलौआ दे आए, तउन छोटकी का जनी कहाँ कहाँ दई के आई है। अरे बड़कई जिज्जी, हम पूरे टोला मोहल्ला में दे आए हैं, पूरे आधे गाँव मइहाँ। और लरिकवा बटी गए इधर उधर सबके खिया खाए गए। हाँ, मोटकनो बनाइन है पूड़ी, साग, खीर। हाँ, तो यही ठई चोराए लेई चुप्पे पूड़ी, हमका जौन है बनावे का ना पारी। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चला मोटकऊ की पूड़ी चोराई लिया जाए। हाँ? यह वाला पूरा डेलवा उठाई ले आपन जौन है, हमार काम बनी जाए। अपन दो चार रोज रखी रखी खाबे, कौन हुआ पूड़ी तो खराबे ना होई, ठंडी का दिन हुआ ही। काय बहिनी होरी, आपन लोग का लिए खाते का आधा डेलवा उठाई लिहे जाओ, मोटका खूब बनाइन है रची रची के। अरे खाई लिया रे, हाली हाली लड़कवा अबे पैसा दियाबे, एक एक रुपया दियाबे, अबे सबका टॉफी खाए भरे कहीं। खा लिया हाली हाली, सब पूरा कुल पूड़ी, सब्जी, केला, खीर, सब कुछ खतम करे के है तुमका सबन का। बैठी जाई अबे लड़कवन का खाए में टेम लागी। अरे बड़कई जिज्जी दे अबे गीत ईत गाई दे तू एक आधी। मैया ऊंचे भवन बिराजो, मैया ऊंचे भवन बिराजो, जयकारा होवे गली गली, जयकारा होवे गली गली। हो मैया ऐसे जल चढ़वैयो, मैया ऐसे जल चढ़वैयो, गंगा जल बहवे गली गली, जयकारा होवे गली गली। ओ मैया ऐसी जल चढ़वैयो, गंगा जल बहवे गली गली। ओ मैया ऊंची भवन बिराजो, मैया ऊंची भवन बिराजो, जयकारा होवे गली गली, जयकारा होवे गली गली। नौ दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी। नौ दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी। सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। नौ दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। नव दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी। बोलो जयकारा शेरा वाली का, सच्चे दरबार की जय हो। खाई लिए रे लड़िकवा, जल्दी जल्दी खाई लिए। अबे देखा एक घान पूड़ी का रखा हवे। अरे हाँ बड़कई जिज्जी, अबे पाछे एक डलवा और रखा है। ऐसी तो कौनो डलवा नहीं रखा, एक तसला पूड़ी का है रे, एक तसला कहाँ चला गवा? का बात कर तू बड़कई जिज्जी? अरे एक तसलवा तो रखा रहा वही ठऊ, का होई गवा? अरे बड़कई जिज्जी, जात महू मजाक करतू है। अरे आज पूजा पाठ के दिन को लई जाई चोराई के, वहाँ खाई पिए वाली चीज। अरे हम मजाक नहीं करित रे छोटकी, देख ले चाहे तो देख ले, इमा मजाक करे के कौन बात? अरे हाँ बड़कई जिज्जी, हियाँ तो सही में तसलवा नहीं पूड़ी के गायब होई गवा। को लई जा सकत है बड़कई जिज्जी, खाए पिए वाली चीज को चोराए ले वहाँ पूजा पाठ के दिन। ओहाई तो हमहू कहित वह छोटकी, मजाक नहीं करित है। अब का जानी कहूँ कुकुर उकुर तो है ठर्राई लई गवा पाछे से। बहिनी होरी आप लोग देखे है, वीडियो देखतू तो आप लोग का पता होई को लई गवा है। हाँ बहिनी होरी, देखे हुआ तो बताई दियो। तौने जौन है वही काफी छोटकी अच्छे से सुधियावे। कुकुर उकुर लई गवा, बंदर वंदर लई गवा, बंदर वंदर तो कौनो बात नहीं बहिनी, लेकिन जो कौनो इंसान लई गा होई, कऊ लई गा होई, मोटाई करा होई, तो छोटकी हमार छोड़ी ना बहिनी। खाई ले रे लड़िकवा, खाई लिए, हम पूड़ी भीतरे से ले आउबे, पूड़ी कम नहीं ना, लेकिन पता लगाई तो कौन लई गवा है। बहिनी साग वाग तो बनाए नहीं ना, बहिनी सब्जी चोराए नहीं मिला, नहीं सब्जी थोड़ी चोराए लिहे होइत त मौज आ जात है बहिनी, मौज। पूड़ी खाली चोराए लाइन है, का करी यही नमक उसे खाए लई लगाए लगाए। सब्जी अब्जी तो है नहीं हमरे घरे कि सब्जी अब्जी बनाई लई। खाई लिया जाए, हो खाई लिया जाए, चला मोटकऊ की पूड़ी जी खाई लिया जाए। हे भगवान, हे भगवान, चटकिलिया, ई तौ हद पार कर दिस, एक डेलवा पूड़ी हमरी उठा लाई। बताओ, बताओ ले भला, पूजा पाठ का सामान नहीं छोड़त है इतनी बज्जर का चोट्टिनी। देख्या बहिनी, देख्या भैया बाबू लोग, देख्या एक डेलवा पूड़ी उठा लाई। आप लोग बहिनी होरी वीडियो में देखत हो, बतायो नहीं ना। बाबा छोटकी, ए छोटकी। अरे मैया, अरे बच्ची, ये कहाँ से फाटी परी आई के? हम तो सोचन आराम से बैठ के टाटा नमक और का नाम है पूड़ी आराम से बैठ के खाई, त काहे से कि हम बनावा नावा तो है नहीं बहिनी, का जानी कहाँ से फाटी परी। अगर छोटकी आई गई तो हमार कल्याणे नहीं। सोचन है बहिनी, दो चार ठई आप लोग कहीं हमसे पूड़ी दे दिया भाई, बढ़िया फूली फूली मोटकी बनाई सी रहा है। आवत हमार छोटकी, रही जा चटकीला बहिन, तुम्हार भदरा उतारत है, भदरा। काहे का भदरा उतारत है? अपनी पूड़ी यहीं बनाए के बैठ के खाई था, कौनो हुआँ चोराए के थोड़ा लाए ना। चटकीला, नवरातन के दिन आज झूठ बोलन तुमका शरम नहीं लागत है? माता रानी का बनावा प्रसाद चोराए के ले आई, तुम्हें शरम लिहाज है कि नहीं तिनकौ? ई देखा, साफ साफ जाहिर हमाई, अब बड़काई जिज्जी के हमाई पंचन के हाथे के पूड़ी गोली गोली बढ़िया बनाई। हमरे घर का डेलावा है, हमरे घर का या। का हम पंचे चीन्ही त नाय? एक बात बताई मंझिला, कौनो तुम्हरे घर का डेलवा में नाव पट्टा नहीं लिखा तुम्हरे? जै बित के डिजाइन के तुम्हरे घर के डेलवा, उहू बित के डिजाइन के हमरे घर के डेलवा है। हम बनावा वहिन पूड़ी, हम कहन लाओ बैठ के खाई लई, त फिर जाए खेते अपन सहादा वहादा काटी लाई जाए। आई हियाँ झंझट करे रे, तोही का खाए खाए, त लड़के का खाए, दो चार पूड़ी हमसे ले लिए। देखे बहिनी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। देखे बहिनी, एहके न का बैठी के लीला, उल्टा चोर कोतवाल का डांटे, उहे हाल हमरे घर से पूड़ी चोराए के ले आई। आए, आ ऊपर से कहा तुमका खाए खोए दो चार तुमहू ले लियो ही मा। जैसे कहू इहके पूड़ी के तरसा है, हम वहिन बोलाई छोटकी तुम्हार भदरा उतरवाई। छोटकी, वाह छोटकी, अरे वैसे ना ढूंढ, चटकिलिया खिया पूड़ी है, यहाँ चोराए के लाई, जल्दी आ हिया। देख यहाँ चटकिलिया ना के बैठी, यहाँ चोराई से पूड़ी, ऐसी वैसी पूरे गांव हम पंचे हेरी हेरी परेशान। तुमका चटकीला शरम नहीं लागत है प्रसाद की पूड़ी चोराउब? अरे खेते में यहाँ तुम चोराई लियो चना, मटर, आलू, भाटा, बैंगन, अरे खाना बनावा चोराई लियो, तू शरम नहीं आवत तुम्हरी? हम कहू कि पूड़ी पूड़ा नहीं चोराइन, समझ गई? हम अपन बनावा है, जाए तो खाए, हमसे फालतू में यहाँ बहस ना करब, जहिका लिए खो दो चार ठई खा लिए हमसे। बहिनी, पेट भरिगा नोना पूड़ी खाए से। देखा तो बहिनी, एके तिनका लज्जा हया शरम नहीं ना, खाए लीस, खा के डकार ले लिहिस। अब का करी बहिनी, 9 दिन के बरत है माता रानी के, नहीं तो कहाँ यस का कूटी, यस का कूटी कि आज यह हाथ गोड़ ऐसा तूर दे कि यह एको काम धंधा करे लाग के चोरावे लाग के ना रह जाते, चुप्पे पहुड़ी रहते घर में। हम तो कही तूरी दे यही काम, बरता है तो का भवा। अरे नाही मंझिलई जिज्जी, बरत है ना, आ माता रानी पूजा पाठ करी तो माता रानी नाराज होइ जाए, कहू का पीटा के ना चाही, ई बीत के बरत बुरते में यहाँ। 9 दिन इनका जौन है झेल लियो, उसके बाद इनसे बतलाब। चलो बहिनी, 9 दिन तो मजा ही मजा, कम से कम 9 दिन तो यह कूटी ना चाहे जौन चोराओ। हाँ? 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 चली गई, चलो बढ़िया मौजा है।